अरे यार, हमका यार पता नाहीं कहाँ यार, खुद नाहीं पता है कहाँ चला आई है। हाँ? अरे यार, क्या गजब! ओ, अरे लड़ाई है। अरे, मार सारे। कहाँ से आई है ये? साला लड़ाई है हमका सब एक। कौने गाँव का यार मनई है? कहाँ है? ससुर हरे। तबे तोर घर कहाँ? रुक बे, हट। छोड़ सारे, छोड़, छोड़। ए, उससे बात कर सारे। बात कर, मैं हमारे गाँव में आ गया। लड़ाया हुआ है, बे, कहाँ है? जौन बकुला के नाई देखाता है ना, बाहर आए पर वो शुतुरमुर्गे के नाई। जा हट। और हट, तू जा के चक्कर में। हट, हट। सारे हमका लोग का लड़ाई देखो, दिखात नहीं का बे? नमस्ते भैया, नमस्ते। हाँ, गरियावत है, गरियावत है। प्रणाम भैया, प्रणाम। फिर, फिर का गरिया बे? का गरिया है? देखो, देखो, गरियावत है। अरे हरामी, हाँ, लड़ाई के ऊपर गरिया तो हुआ है। अबे, तोर घर कहाँ बा? कौन जगह है? इंडोनेशिया भैया। ई गाँव, इंडोनेशिया कौन? ई कौन गाँव है बे? सारे हरामी, अरे लड़ाई के बे गरियावत है हमका सबे के। मुन, मुन, मुन। मार सारे, मार सारे, मार के खींच गया। रुका यार, समझा पहले, समझा, बढ़िया बात समझे बे। बोल। भाई क्या बा ससुर, अरे भाग जा बा, घरे बता देत ही। या माँ फूट गयो। का तू ससुर, अरे रुका रहा था। हमार साइकिल है। ए भाई, खड़ी हो, चोट तो ना आई कहूँ। हथवा तो सही बेकर। गोड़वा। हाँ, गोड़वा से। एकदम बकचोद आई यार। अरे यार, ये बैग ये लग गया। कौने दुनिया में चला ये सारे ना, चला ससुरन। यार भैया, हमका कहाँ जाए के पड़े यार अब? ए, हियाँ ना आओ यार। भैया रे, आवत जा यार। का भैया, कौन गाँव है यार? जय राम भैया, जय राम, जय राम। अब ना मार खाब भाई, बहुत होई के मार दे यार। हम ना मार अरे जय राम भैया, जय राम। अरे जब कहा तो हम ना मार और खाब ना भैया, हम ना मार खाबे जब कहा था ने। अरे कहती भैया जय राम। अरे ससुरो दादी मकबक कब खुले रहे, हम ना मार खाबे जब हमरे ना हिम्मत रही के ना। जय राम ना हुआ है हमरे गाँव का। अरे यार भैया, ऐसे प्रेम से बताए दिया करा, जनता यह बुढ़ापा आदमी। प्रेम से बतावत है तो सुनते ही नहीं यार। तो भैया, चार दान भैया, भैया हमका, करता है। हमका जाए का इंडोनेशिया यार। हम अपने घरे इंडोनेशिया जाबा? हाँ, अपने घरे जाबा। अपने घरे? हाँ, जहाँ से आई है। ऐसे दक्षिणी चला जा भैया, ऐसे चला जा भैया सीधे। कैसे ये सीधे? हाँ, सीधा ही। सीधा ही ऐसे बतावत है ने। ऐसे सीधे चला जा भैया। हाँ। एक ही पीपर मिले। पीपर? हाँ, पीपर। लकड़ी का है ना? हाँ? लकड़ी का है। नहीं, गोड़े चलबो करत है। अरे यार, बता यार, गरमा जिन है। जानता है। हम दूसरे ठीक से बोल बे, हमरे गाँव में आई है। एक ही पीपर है। हम जानते अपने गाँव कुकुर शेर होते हैं। मतलब भैया, अबे, अपने गाँव कबे हम तो का कुकुर दिखाता ही? अपने गाँव शेर होते हैं। अच्छा, ठीक है, कुकुर समझे तो कौन कुकुर समझे भैया? बताई भाई, कौन कुकुर समझे? हाँ। मारबे तो ना। पहले बताओ। ई सार गलते समझत हो हमरे तोरे बारे में हो। वही तो, एक सारे फिर से मारे पड़े लागत बा। सुन बे, तोका गाँव को नाम जाने का है ना? हाँ। जाता ही। आ हमका तो कुकुर बिलार जी बनाओ। ना भैया, ऐसे सीधे चला जाए। सीधे? हाँ। हाँ, तब? ओकरे बाद एक पीपर मिले। हाँ, पाती रहे ना, मैं तनी बताई जा, हमनी के कमजोर है। हाँ, लाल लाल हमें पाती फरत है। लाल। ऐसे सीधे चला जाए भैया, आगे जाबा तो एक इनारा मिले। पानी बाग ना है? ना, झूरा है उमा। यहीं से पानी उनी भर लो, वहीं बगली बगल। वही इनारा है या। आगे चला जावे, एक इनारा मिले। हाँ। इनारा डकवा, ओकरी तलोना, तलोना डके के बाद नहरा मिले। भैया, से पुलियो पर ना, दक्षिणे घूमे। नहरवा? हाँ। वो नहरवा यार बंद है। तो का घरे जाए का, एक नहरा में बंद है, चालू, उसी का मतलब बे? तो यार हम कौनो जाबे नहरवा तो जाबे। हमार बतिये सुन। अच्छा, पुल है ना, वही बगली बताए है। पुले पर से जाए का है। हाँ। खुल है, खुल। बे यार, पुल है। पुल? हाँ, पुल। से पुल। पु से पुल। हाँ, जैसे कि जात हिन मनई। ऐसे जाते सीधे, जाए के बा। हाँ। चल तब। ओइसे जा भैया, ऐसे खलबा उतरबा ना, तीन चार ठे बबुराही बा। चप्पल उप्पल पहिने है ना बे? अरे उतार ले यार भैया, बबुराही यार। अरे कार जी सारे कांटा धस जाए, कांटा पहिन, पहिन गोड़े में। कांटा धस। गोड़े में पहिन। ऐसे गोड़े में घुस जा गाड़ी में, ऐसे ठीक से बैठा। हाँ। ऐसे सीधे चला जाओ भाई, ऐसे बगलिए बबरू को बगलिए ऐसे कटबा जब दहिनवा साइड, वहीं दो तीन ठे घर दिखाए। ना समझ में, हुआँ पूछ ला, पहुँच जाब अपने गाँव यार, तू इतना ही भूलत रहे यार। ते हमका हमरे घरे पहुँचा के शमशान घाट रास्ता बतावत है। अबे यार, तोरे घरे का रास्ता बता देत, हमका लोग शमशान घाट पहुँचावत है। अच्छा यार, कैसे तू इतना हैंडसम है, का बात है? चुप रहो यार, ये सब राज वाली बात ना बतावा जाता है। ई तोहार चेला है? का तोका लागत है लकड़बिग्घा? ससुर हरे मिल जाबे ना हमरे गाँव में, बहुत मार मार देब। होश से बात कर बे। मतलब भैया का हमरे गाँव में मेहमानी करब एकदम बढ़िया से, खियाओ पियाओ बैठाओ। बिरयानी उरियानी सब बनवाया। बिरयानी ना, भैंस ढकेल देब हमरे बाग। बे, भैंस नहीं खाई थी हम लोग, मुर्गा खाई थी। जवन इच्छा तोहार से के, इतना बड़ा बड़ा टांग रहे भाई मुर्गा के। मुर्गा के? हाँ। भैंस इतना ही कटवा कौनो देश से लई आवत है बे तुन्हन मुर्गवा? मुर्गवा? कई दुई गोड़े वाला? हाँ। टोट रहत है। चारों गोड़ रहत का कौनो को? चार गोड़ हमरे कहीं पावा जात, बताई का? कहाँ? यार, इसी से भागत है, इसी से। खुचुई समझा के? खुश खुचुही। हाँ। ए, ससुर, उतना तो हम 32 बीघा हम पूरा पाले यही बे। ठीक है भैया, अरे, अब हमका रास्ता तनिक एकदम फिर समझा देता तो हम चला जाए। मेरे का बावन नहीं, रास्ता ही समझावा जाए। मुँह तमाचा मार भैया तो। का हो यार? अब तोका रास्ता ना बतावा जाए, सीधा ही जाते हैं। कहाँ नाच करबे? नचबे का? नाचा, देखी। ये लगा फिर से मारे एक सारे के। पहले हमार बात सुन दे। हाँ। ठीक से सुना कान खोल के। ऐसे सीधे चला जाए। कनो खोले देबे। खुली गई। बकचोन्हरा यह है का बे? एकदम यार बकचोद है, एकदम से, एकदम से बकचोद है। आधा घंटा समझावा जात बे का सारे के। यार, हम अपने गाँव में रह गए यार, लेकिन हमका पिपरवा उपरवा ना मिला यार, ना नहरवा मिला, ना बबुरवा मिला। हाँ यार, ससुरे जाए पूछी तब फिर से बताई। का रहा, गलत रास्ता बता दिया हमका सार। चूतिया बनावत है ससुरे हमका यार। क्यों रे? ससुरे ने हमका रास्ता गलत बताए रहे। आज इनका से मिल जाए तो तुरंत तोरम ना ससुरे के। अबे, उन्होंने हमका रास्ता गलत बता रहे हैं ना? कबे? कबे काहे मारे बे? पहले सुन, हाँ बे। गलत बताया काहे तूने? बे, तोका रास्ता सही बतावा कर हाँ। मार दे बे। अबहीं मारे ही, अबहीं मार के ही तोड़ देब गोड़वा तो तुरंत। ए बे, मारे थे। अबे, ई मार दे हमहू के। कबे रास्ता काहे गलत बताया, पहले बताओ। अबे, का रास्ता सही बतावा करन। हाँ? ससुर घरे तोहका सारे, रुका ससुर घरे। ससुर, का रे? का घरे रास्ता गलत बताया, पहले बताओ। मार, पकड़, मार, दोनों हाथ पकड़, दोनों हाथ पकड़, मार, दोनों हाथ पकड़े, पकड़। मार, मार पकड़े, मार, मार, मार। अरे, माफ कर रे। मार पकड़े, मार। हमारा अंतिम देताई है। ये सारे गलत रास्ता कहाँ बताए रे? ये का सारे सही रास्ता बतावा कर। ये का कुछ ससुर। कबे काहे मारते बे? अरे। इनके खरीदारी के कभी बताए खो फरकता है। ये भैया राय मारा जी। हम चला जा भाई। का हियाँ मारे हैं? हियाँ। जा भाई रे, जा, जा, हम अपने घर सोवत रहे, ताई रहन मारा ही। का पूछत रहे बे? जाबे कि नाहीं बे? का पूछत रहे बे? हम ये पूछते रहे भैया रे, कहे रास्ता गलत बताई दे हैं। अरे भैया, तोका रास्ता सही बतावा गलत रहन भैया। हमरे घर वाला ना पिपरवा मिला, हाँ। ना बबुरवा मिला, ना इनरवा मिला। अरे भैया, 30 साल पहले हम गवा रहे, अब कट गवा होत का बताई। भाट दे इनार उनार, हम लोग का करी? 30 साल पहले गए रहे। हाँ? हाँ भैया। जब गए रहे, पीपर रहन, बबुर रहन, इनर रहन। इनर? इनारा यार। इनर वो का कम बोलबे? सुना था का? कुआं भैया, कुइयां, जौन पनिया खींचत। तो हाँ, कुआं। तो एक आधा इनर। अरे, अरे। इनर का हुआ? तब काहे बेर मारा है भैया? ससुर हरे, तुझे अब ना बन गया। अब ससुर हरे।